काका हियाँ दारू पी के आया है चैतरो मऊ। पल्ला बंद कइ लो, दूध देखे रहे हो, दूधवा देखे रहे हो, नहीं बिलरिया पी ले। अब इनका मरी कटऊ के भी उठ कर जाए तब घरे आई हम। झिनकन, बड़ा रोता जात हो, का बात है? तुझे का मतलब है, कहूँ जाइत तो? हम जाइत अपने बप्पा का उठावे। मर गए का रे? तू मर जाओ, तू मर जाओ, तोर भाई कपड़े लाल मर जाए, तू घर पर मर जाओ। मर गए तोहार बाप, बड़ा गड़बड़ भा। हमार बप्पा मर जाए तो तू सब हमका होई हो, हमार बप्पा होई है हमका। एक काम करो, लुटावन बाई के घरे चले जाओ, बांस कटा लाओ। अब हमरे बगिया में एक ठो बिरवा लाग है, हमें कहे 4 साल होइगा, सुखान परा है, कम से कम 5 कुंटल तो निकरबे करी, लहासी दिया तोरे बाप का। तो हाँ, तोरे एक बिरवा सुखान लाग है, हमरे दुइ दुइ बिरवा सुखान लाग है। हाँ, तू मरो तैसे हम कटवाई। हाँ, हम कुल दे देई। तोरे में तो 4 कुंटल लकड़ी लगी। हाँ। हाँ, कौन तकलीफ है रे? तो हमार बप्पा हुआ दारू पिया, ऐसे जाई त लावे कि कहू है, ई मेर के होइ गया जौन तू बतावत हो। हमरे बप्पा का सरापत हो, शर्म नहीं लागत ही तोरे? का? अरे तो हमका तू साफ साफ बताओ, नहीं तो हम जाना मरी गए रे। दारू पिया है, नशा में है, उनके परिया वह सबे कहा था कि जा उनका ले आओ। वह जाइते उनका लावे, अब बतावत है कि तार बप्पा मर गया है, ये देखो। ये मेरे कहा चाहिए कि जाई था अपने बाप का पकड़ के लावे, दारू पी के परा है। ये देखो, हाँ, तू सुबह मर जाओ। अच्छा, वहाँ आए पुरनका भौजी बहुत सरापत रही है रे, झिनकनवा बहुत सरापत रही रे। हाँ, हाँ, खूब सरापिनी, सही कहा तो बाबा, तू खूब सरापिनी। बहुत उल्टा सीधा कहत रही। सुने सुन नाहीं जात रहा, हम वहाँ बतावा खातिर तोरे लगे आया रहा। अच्छा, तोरे सुने नहीं सुन जाते, खूब झूठ बोलते हो। अगर सुने सुन ना जाते तो तू बोलते हो ना, उनका डरते हो ना कि काहे इतना सरापती, काहे इतना बोलते हो। मान लो नशा में चलेन गए बाप बप्पा उनके द्वारा, तो एक बार समझाए नहीं पाए, खूब चापलूसी करते हो, खूब चापलूसी बतावत हो। ऐसे कह का बतावत हो कहानी। लेकिन एक बात बताओ मुन्ना, सही समय मिले हुआ, सही मौका से मिले हुआ है। वह दिन जो लुटावन के और खबरी लाल के बारे में जौन बताओ रहा कि वे खवाई पियाई करे नहीं, उनके पैसा बल पर भा है, जौन वो ब्याज अब रुपया देनी, ओके पूछी पुछौर करे खातिर जब तू का हम खबरी लाल का बुलावे खातिर पठाएन, त तोरे भीछी से अतरी सुनना, बड़ा बहाना कह के तू ना आया हो, का बात है? हम तोहर कहानी नहीं सुने मौका है, हमके सुने हो? जब पूछी पुछौर हम करइबे रहन, खबरी लाल का पठाएन, काहे ना आया हो? हाँ, आज दाँव से मिल गया हुआ है, कहो तो हेला के सुटियाए दे या पकड़ के ले चली, पूछी पुछौर करवाए दे। तू कम मजा लियो है भाई, कोनो बात हुई तोरे तो तोरे झिनकनो मजा ले आए, और ना मजा लिए तोरे तब तू कहो, तू जब कुछ कहे ना पाई, हम मजा लेब, तोरे सबके मजा लेब, कैसे तू हमरे मजा ले तो का जान लियो। हे मुन्ना, लेकिन तू जात हो कोनो और काम से जाओ। जा पुरनका भौजी हुआ तोरे बाप का क्लास लिया है, खूब सरापिन, खूब सरापिन, सुना सुन नाहीं जात रहा। वो हमका हमरे बप्पा के सरापिन है, आज उनका मजा चखाए ना दियो तो हमरे नाव झिनकन नहीं। अब्बे देखो उनका कौन मजा चखाई था आज हम। उनके कुछ ना कह पाई हो। हाँ, उनके कुछ ना कह पाई हो। खाली अगर उनके जगह पर कोई और कहे होत, हम कहे होते तो कहते तू का ढेला भाई मारो। हाँ, हम यही कहते जा उनका ढेला भाई मारो, लेकिन जरूर कुछ ना कुछ कह डारो। हाँ, पुरनका भौजी का जरूर समझाया आयो, बहुत सरापिन रे, सुना सुन नाहीं जात रहा। अब्बे देखो, जौन आग लगाई थे तो वही जनी है। हाँ, अब्बे देख लियो, हम जाइते अपने बप्पा के लावे। हाँ, जाओ, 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 समझा के आओ। हाँ, चले कनाऊ लाल। यहाँ अंगरियात हैं, या मरी कटऊ अंगरियात हैं, या इनके गोड़े हाथे में या भवानी पकड़िया हैं, या देखो। यही अंगरियात म तोहार जेव निकर जाता है, यही अंगरियात म तू मरी जाते हो। यो है दादा नास कटऊ, देखो, हमरे द्वारे बैठा, अतरा देर से हम बैठे हैं, दादा हमार का होई? अभी बनाइब चुराइब ना तो अब्बे घर के मर्दा ये कहे का होत रहा अभी तक, तू का रखाई, तू का दही भूजा है। हाँ ये दादा, ये उठा, उठा मरी काटा, ये मरी कटा, उठ परे हो, उठ परे तो जाओ अपने घरे। ताको तनी हमरो तरफ ताक लियो, ए चातरा। हम तो जाना रहा तू चलिया गयो। हाँ, अब्बे लकड़ी कंटा के इंतजाम ले कई के गाँव वाले तुका जइहैं फुकावे मरी कटऊ, अब उठ परे हो। हाँ, रे दादा, ई का करत हो? अरे, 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 ई हमार चारपइवा उठावत हो, मरी कटऊ, तू चारपइवा उठावत हो। ई चारपइवा कहाँ लिए जात हो? तू कतई बूझे, ओ मरी कटऊ, ई चारपइवा कहाँ लिए जात हो? चुप्पे बैठा, चुप्पे, चुप्पे। ए, हे चारपइवा ना लइ जाओ, ए चाटाराम। चुप बे, चुप। केका बोलाई दादा हो, हे भगवान हो, या दारू पी के तू ड्रामा कियाव, ई तमाशा कियाव। अरे, अरे दादा रे, चारपइवा, हे मरी कटऊ, चारपइवा कहाँ लिहे जात हो, कहाँ लिहे जात हो, तुका दयू पकड़ाए। हाय रे दादा, हमार चारपइवा उठाए लइ गा चाटाराम। तोहरे द्वारे पहुँचबे न करबे, जाइत है दूसरा के द्वारे पहुँचब। दिन भर सोइबे, ओकरे बाद चुप, चुप। का बा रे मरी काटा? ए, कहाँ रहे रे मरी कटऊ, कहाँ रहे? कहाँ है हमारे पप्पा, बड़की अम्मा? कहाँ है हमारे पप्पा? तोरे बाप हमरे सुबेरे से परा है दारू पिए। कहाँ रहो मरी कटऊ? हाँ, तो अपने बाप का हमार खटिया उठा लेके चले गए तोरे बाप। बहुत नीक की रे, अरे वाह, ई तो बहुत मजा की देता, खटिया उठा लेके। अच्छा। खूब शराबी हुए सुना है, हाँ, सबे बतावत रहा, हम अपने कानों सुना हो, सबे बतावत रहा, खूब शराबी हुए। हाँ, दूसरे के शरापे बहुत जानते हो, एक दिन देख लियो, ऐसे शरापत तोहार परनवे निकल जाई, जीवे निकल जाई तोहार। ये लो दूसरे के शरापे ही नहीं चाहिए, जो बे तू शरापत ही हो। दाई मरी काटा तोहार नास हुआ, या मरी कटऊ देखो। काहे तू ना मरियो, तू अमर होई का हुए? कि तू ना फूकी तापी जाए, तो सही बताओ तू कि फूके जाए, तापे जाए, घाले जाए। अरे भाग मरी काटा हमरे तोहरे। तू हमरे बप्पा को कुछ खवाए पियाए दी हुई हो, पक्की बात है, हम जानी था यहाँ। तू ही हमरे बप्पा कुछ खवाए पियाए हुए, तब इतना पलटी की नहीं बे। का तो हम कुछ खवाए पियाए दियो ना तोरा बाप का? ए, तबे सुन ले, हमरे बप्पा का कुछ घोर के पिया दी नहीं, तब्बे हमार बप्पा में रोई गया है। दादा रे दादा, तू अब जसऊ लगाई हो। हियाँ पलटी कई के हमार द्वारा तोहार बाप गंधुआइन। खटिया लइके हियाँ से उठाए चले गए तोरे बाप। अब तू आया मरी कटऊ, ई कहा था कि कुछ मिलाए के हम पियाए खवाए दिए तोरे बाप का। अरे कहाँ पिए खाए लायक है वह? हाँ, उनका कोई सादा पानी तो पूछबे ना करी यह करम पर। जो कहो हमरे बप्पा कुछ होइगा, तो एका जान लियो, तुका घर पर फंसाए डरबे हम। और बड़ा हो जाबे तो तुका सबका बताइब हम। तोहार निकरे रास्ता बंद कर देबे, तोहार कौनो अलग गाँव, कौनो गली में निकरे ना देबे, का जान लियो। जाओ हमार खटिया लाइके दे जाओ, नहीं यही खटिया खातिर रिपोर्ट करब हम। हाँ, 100 नंबर मरवाइब। और देख लियो तू का तोरा बाप तोरा माता ना लदवाए दिया। काहे लेके आइब तोहार खटिया? हम खटिया लेके ना आइबे। नीक नीक बोलियो तो खटिया लेके आइबे, नहीं तो खटिया हजम कर लेबे, बढ़िया वहीं पर टाट से पौड़ब, और वहीं पर बढ़िया गाना गाइब, बढ़िया मस्त रहब, और तोहार खटियो ना देबे, का जान लियो, नाटक ना करो ज्यादा हमसे। का भैया नास काटा, का भाई? तू का दयू पकड़े। अरे भाग हमरे घर से, भाग, भाग दादा रे दादा। खटिया लाइके दे जाओ मरी कटऊ। जाई ते पूरे गांव बताए कि एक जनी बड़की अम्मा है, हमरे बप्पा कुछ खवाए पिया दी नहीं। खटिया लाइके दे जाओ ना तोहार मुखारी करब, मरी काटा नहीं कहे। ना लाई तोहार खटिया, जोन मने तोर कहियो, ना लाई, ना लाई, ना लाई, जाई ते।